कैसे मुँह में करखा लगाए का आया हो? ऐसे बढ़िया तो चुल्लू भरे पानी में डूब के मर गया होता। जानू, का काकी, जाने? हाँ, काका। जात ही वहे तोहरे बेटौना के रिश्तवा देखा जौन कहे रहू हो। हाँ, हाँ, जा देखिए। हाँ, लड़की बड़ी मस्त है सुने ही। हाँ। जाते वहीं देखे, तब तक तू माई बेटवा एका ढोइ ले। हाँ, हाँ। और नहा धोए के ओका तैयार करे रहो, वहीं महू नहा धोए के आ जाब, ठीक है? ठीक है, ठीक है। जा, जा, जा। लड़की बहुत नीक सुंदर है। जात ही भैया, हाँ, जात ही। अरे यार, हमरे एक्कै दोस्त है यार, कमलवा यार, अउतो नाई बा, फोने फोन आवत बा यार, पता नहीं कहाँ है सार। अरे दीपू भैया। आ गए बे? हाँ यार। अरे फोने फोन आवत है, का करत रहे बे? अरे यार दीपू भैया यार, तू कहे जब लड़की देखे जाए है ना, हाँ। चार पाँच दाँव साबुन लगाए के नहाए। अच्छा। चार पाँच दाँव क्रीम फेयर लवली लगाए बा। देख निक लागत है कि ना बे? लड़की हमका देखे चले गए तोहका बे? हाँ भैया यार, चले तो है, तो चले। तो हमार दोस्त है, यही बार तोहका बुलाए ही, एक फेरी रिश्ता तोड़वाया दोस्त, दोबारा जी तोड़वाया। चला अगवा चल के हम करखा लगा ले। चलो ठीक है, हम जमाए ही ना। हाँ, हाँ, एकदम टाप लागत है भैया। जमा तो हो जाए भैया। बस, बस, बस। हैंडसम लागत हो ना हम? चल बे चल, लौट चली। काहे बिना यार? मिस कॉल आ रहन कि आज लड़की की देखे जी आया। हाँ, तो ज्यादा हैंडसम लागत है खातिर कहता है ना। मिस कॉल से के जौन है इनका, बता दा, चूतिया समझे हमका। बात करते हैं। कमल यार, तोहरे चक्कर में यार एक ही हमारा रिश्ता टूट गया है। अरे यार, हमका कुछ गड़बड़ लागत बा। गड़बड़ ना, चला हम सब सही कह दे, अब की ना टूटे पाए, पागल है का? पक्का? इतना नीक बात कहले वो ना हमसे ना। हाँ। इतना नीक बात कहले भाई। हाँ। अब की तोहार रिश्ता पक्का, लेकिन भैया हमरो करा दे, ये हमारे असल में नहीं ऐसे यार। ठीक है, तो हम माने तो वही यार। हाँ, ठीक है। चलिए। ठीक है, हाँ, आओ, चलिए। चला, आओ, चलिए यार। चला, आओ, चलिए यार, आज बियाह कराएंगे, हाँ। अबे, हमसे ज्यादा तहिन जमाए का आया है। लागत है तो हमारा रिश्तो होई न देबे। अच्छा, रुका रहा, तोका ज्यादा दिक्कत है। और का, हमका दिक्कत है भाई। अब ठीक लागत है? हाँ, अब ठीक लागत है। अब चली? अब चलाओ, चली। चल। भैया, आज एक लड़के बुलाए रहे हैं, और लड़की देख ले है, अगर लड़की जम जाए, तो आपन समझ ले है, आपन जौन आटे बियाह तय कर ले है। अरे नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठो, बैठो। बैठा दीपू, बैठा हो। अगुआ। हाँ भैया, बतावा। लड़का इहे या, कैदा देख लें। देख ले भैया, लड़कवा बोलाए रहे, जौन कह रहा है, लड़की वही है यार। कहो भैया। हाँ, सर। कैसे मुँह में करखा लगाए का आया हो? ऐसे बढ़िया तो चुल्लू भरे पानी में डूब के मर गया होता। अरे यार, समझते ना चाचा। हमरे माई कहिन ही, हाँ। हम बहुत नजरिया ही। अच्छा। कहीं जहाँ जाओ करा बेटवा, मुँह में काला टीका लगाए ले। अच्छा। हाँ, तो काला टीका लगाए ले ही। काला टीका हियाँ लागत है कि हियाँ निकुरवा पे लागत? ढेर लागा है का? माई तोरे ना बताइन हियाँ लगावे के चाही कि निकुरवा पे? अब माई लगाए होतुन तो जनबो के हम अपने हथवे लगाए ले है ना। अच्छा, ई लड़कवा का करत है? खेती बाड़ी पूरा काम कैले, समझ ले एकदम देसी है, निछान देसी, देसी मरबो करत है। देसी मारत है, मतलब? चुप, ए, हमारे रिश्तो तो रोबे तई। वहाँ कहाँ मतलब, अच्छा जानता ना है। बतावा। घरे बारे पूरा संपन्न है, खेती बाड़ी बहुत है, घरे बहुत काम करत है, ऐसे देसी आई। अच्छा, जानता है? यानी कि खेत बाड़ी में खूब एकदम माहिर है। हाँ। खेती बाड़ी से हर एक चीज पूरा एकदम काम कर लेते हैं। हाँ। दिन भर हम जुटे रहते हैं, हमका लागत। हाँ, हाँ। अच्छा। दीपू, हाँ। अब टट्टिया खा छोड़ दे, हाँ? हाँ। नहीं, नहीं, नहीं। एका मतलब है ना छोड़े? हाँ, अरे यार, कमल हमारे रिश्तवा तोड़ोगे का यार? जब से आया है, तो तुम्हें हमारा दिमाग चाट लिया। चलो, उठा, भाग यहाँ से। अरे यार, चला, यार। भाग यहाँ से। चला, भागा। ऐसा मने काम ना, भागा, मैं तुम्हारे। मारा एकदम दिमाग चाट लिया हमारा। यार, हमारे। कैसे बुलाया मने यार तू? अरे, मारे एकदम हमारा दिमाग खराब कर दिया। बुलाए रहे, नहीं समझ में आए तो।